का करी साला, कुल पेड़वा पर के अमवै तोड़ी लइ आथन पता न कौने। मालिक अइहैं हमरे ऊपर तउइहैं, कहिहैं तू जौन है रखाई ना पउता, तू ही तोड़ के लइके चल जात हो, हमरे ऊपर शक करिहैं। काम करी, एक दिन आई जौन है कुल पेड़वा पर के झारी लइ आई अमवै, ओकरे बाद गायब होइ जाब। दो तीन ठौरी पेड़वा बेच देब, गायब होइ जाब। देखा कहले है दो तीन जनी के कि पेड़ बेचे के है, आवे व्यापारी व्यापारी बेच देई दो तीन पेड़। ओकरे बाद फिर सैलरी वैलरी देते ना आयु, सैलरी वैलरी दे चाहे ना दे, दो तीन पेड़ बेच के गायब होइ जाब। का है भैया? हाँ भैया। अरे, पेड़ ओड़ बिकत बा, लेवे के रहल है। हाँ, पेड़ तो बिकत है। अच्छा। हाँ, खरीदे है लेका? हाँ। अच्छा, तो देख लिया कौन पेड़ लेवे के है, बेचत तो कुले है, जौन ले लिया। अच्छा। हाँ। ओहो, पेड़वा ठीक है बा, जौन है। हाँ। ये अमवा क है कुल, जौन है, अमवा बेचत है, देख लिया कैसन बा, का दाम देबा। आप है का? हाँ, हम ही है, हमरे पेड़वा बा। अच्छा, आप है। हाँ। बा तो है, भैया वाला दे दे। हाँ। चलो दिखावा। ये वाला कहते का पेड़वा? हाँ, ये वाला दे दे, बढ़िया जवन है। मेरे लिए सही पड़ी। कितना दाम काम लगाइबा? पेड़वा तो मान ला सही है, पेड़वा ठीक है बा। सही है, बढ़िया। हाँ। अच्छा, ये दे दा, और अठे ऊ दे दा। ई वाला? हाँ। अच्छा। और को बिकत है? तीन ठे मैं चाहत रहल है, तीन ठे? काहे से, हाँ। एक काम करे, एक ठे ई वाला ले ले। अच्छा। और हऊ दोनों ले ले। देख लिया कैसन बा, कैसन बा। पेड़वा ठीक है, गोलाई भी सही है, हाँ। काम में आएगी हमरे बढ़िया। हाँ। तो ठीक है, कुछ रेट ओट बतावा, जवन है ले लेई। रेट ओट तो देखा, हाँ। जौन है 40,000 रुपया दे देता यही के, अच्छा। 30-30 हजार होकर दे देता दोनों। नाहीं भाई, ज्यादा पड़त है, नुकसान हमार जाई। ऐसन करा कि आपो न नुकसान हो, हमरो न होए। नाहीं, ज्यादा कहाँ बा? हाँ। एक हिसाब से बतावत है। चला अच्छा, जौन कहा भाई, वही कम कर देबा और का। 30 एकर ले ल्या, हाँ। और 20-20 ओकर दे देत है। अच्छा। हाँ। चला ठीक है, चला, अब ठीक है भैया। कुछ दे द्या। चला। आधा, हाँ, कुछ पैसा दे द्या, आधा आया दे दिया। चला ठीक, कुछ पैसा दे देत है, ओकरे बाद मने उन्हें लिया का कटवा देबो, हाँ। दिन दे देब कुछ। ठीक, ठीक। तो का ऑनलाइन कर दी कि नगद देई? जैसन होए, अगर ऑनलाइन हो तो ऑनलाइन कर दे। ना, ले मौके बाद जौन है। चला ठीक। चला, हाँ, बाकी जौन रही, है ना, ओकर 20,000 ले ले और बाकी आप दे। ठीक, ठीक। हाँ। चलो। ठीक है, 2-3 दिन में आइब, हाँ बाबू? हाँ। ओकर पता ना है कहाँ है। देखा, दुनिया आम तोरत है, आ कहला हम रखाइल बहुत बढ़िया। इतना लापरवाह है, मिल गया है मनई, का बताई। अब देखी कहाँ है, खाना वाना दे दी, कहिले सबेरे भुखायल उखायल होइहैं। बहुत बेकार इंसान है। हम तो कहली ऐसे मनई रख ले, रखाई उखाई तनकी, कुछ आम वाम पक्की उक्की तो खाए के मिली, लेकिन कुल तोरवा ढारत है, कुछ मिलबे नहीं करी लगत है। एक नाते रुपया देवे के ना कि उनका सैलरी बढ़ावत ना है। अबहीं तो तीने महीना के बाकी बा, अब 3 महीना का और बाकी करब, हमने बधाई बा हमहूँ। देखी कहाँ जाए। दीवाना ना जाने कब खो गया, तुमने ऐसे देखा कि कुछ हो। अरे भैया। हाँ। नमस्कार। नमस्कार। का हो? अरे भैया। ठीक है। कहाँ का हो? पेड़ कटावे के रहल हो। पेड़? हाँ, ये तीन ठे लहली है। कवन? अरे, ये अमवा के, वो कटावे के है, वो मनई आवत है। अमवा के? ईंटा उंटा लेके, हाँ। अरे, मालिक हम हई, बेचले के? अरे भाई, मालिक से लहली है, आप मालिक हवा का? हाँ, हम ही मालिक है का। नहीं भाई, वो कहने जब से इतना बड़ा से लेके सिर पाट के, अच्छा। मालिक हम ही है। नाहीं भाई, ऊ तो कहला कि हमहीं मालिक है, काहे भाई पेड़ लेवे क है। अच्छा, तबे ऊ आ जाए नहीं का? जवन भी हो, हमको वो तो नौकरवा हमारा है। जवन भी हो, पेमेंटो और कुछ दे देल है। पेमेंटवा? हाँ। रुका, जब फोन मिलाई देखी, तबे नाहीं लौकत हो। नहीं, अब हमार नुकसान जाई, कटावे क है। ठीक, मिलावत है, रुका। देखा। रुका, मिलावत है, लग गया। मिलावा, देखा। हेलो? हाँ। घंटुआ? हाँ। कहाँ है? अरे, हम तो आई है। आ बगिया में जल्दी। बगिया में तो ना आ पाई। काहे? अरे मालिक, हम तो आई है दिल्ली। दिल्ली? हाँ। अरे सारे, हमार पेड़वा तो बेच देले। का करी? पैसा ना रहल हमरे लगे, खर्चा पानी ना देत रहल, का करी? बेच देली सारी, कैसे खर्चा पानी चले? अरे पैसा तो हम देत नहीं का, तनख्वाह रोक लीत का? हाँ, बेटा, मतलब 3-4 महीना से दस बाटा। अरे ठेकेदार आल हैं काटा वाले। ठेकेदार आल हैं, दे दे पेड़वा काटे खातिर। आधा ले लइए मामू। अरे तो हम तोहूँ काटब और एनहू काटब। जौन मन कहे तौन करा। अब मैं ना काटे पैबा, हम आइए ले दिल्ली। काटे कोई चावल थोड़ी दिल्ली। का कहत हैं? अरे, ई तो बड़ कहानी बा, बता देहले। बतिया ला, बतिया ला भाई। ई तो कहत है कि अब तू जाना, ऊ जाना है। कहत है, पेड़वा दे दे, बतावा, मान, हम जिया के इतना बड़ा से लेके इतना बड़ा कह देली। भाई, हम का जानी, नौकर रख ले हवा, रखाव वाला भाई। ऐसन बाबू पेड़ ना बिकी, जा तू। अरे भैया, पैसा देल है यार। पैसा देलो, जा कौन से ले पैसा? देखा, ये फोनो काट दिहले। फोनवा काट देहले? हाँ। अरे, पेमेंटवा हम कैसे का अरे, होई? पेमेंटवा जौन देलवा भुलाए जाबू। गैर रखा, हमहू को फंसाए के चल गया। अरे भाई, हम व्यापारी ना ही, बकरी और छेड़ी खरीदे वाला। तू चाहे जवान हो, निकल जा, निकल जा, हटा बागी में से जा। का बताई? जा घर। तू घंटुआ वहीं समझा। राजा के पता नहीं, नौकर बन बेच दे। जा, हट, हट, जा, जा। मैं तो आने क्या? पहले समझ ले, चाहे तब दे दे, चाहे क्या रुपया ऐसे दे दे रुपया। अच्छा, नंबर ओकर हो द्या, बात करब। ठीक है, नंबर है, जौन है, बता दे ले। दे दिया, हाँ। हाँ। जा, ठीक। ठीक है, ठीक, जा। हटा। वाले, हम जवान।